अरे बड़का दुलहिन, छोटकी पतोहिया बहुत बढ़िया खाना बनाइसी, अतना स्वादिष्ट है कि अब काव कही। यह मना कहते कि उंगुरिये चाटा करी। अरे ससुर जी, उंगुरिये ना चाटो, खनवा खाबो तो पेटवा भरी, उंगुरिये चाटे खनवा बनी, पेटवा भरी। अरे ससुर जी, तब आखिर में यहाँ देवरान केहकर हुए? हमार और बड़की जिज्जी के देवरान हुए, खाना तो स्वादिष्ट बनइबे करिहैं। हाँ, सच्चे में बहुत स्वादिष्ट खाना बनाइसी छोटकी। आज हम छोटका दुलहिन तुमसे बहुत खुश हन। हलो, तोरे पहिला रसोई के हम इनाम दीत है। देखो, यह झुमकी तुहे खरती लइके आयन है मुँह देखौआ दिए। देखो, तुहे पसंद आवा, बढ़िया लागत है कि नाय? अरे ससुर जी, ई झुमकी तो बहुते खूबसूरत है, हमें बहुत अच्छा लाग। हाँ, सही, बहुत सुंदर है ई झुमकी। अरे तो छोटका ये झुमकी के हकदार ही, अतना स्वादिष्ट जौन खाना बनाई ही, तो मुँह देखौआ तो मिले ही चाही। और सासू अम्मा, तू का देती मुँह देखौआ में यहाँ? अरे दुलहिनिया, हमहू कुछ सीकड़ उकड़ चाहे हार वार दे देबे, और का। अरे हाँ, हाँ, हम वादा न करबे, हम यही लागे देबे। और तोहरे दू जनी का देत हु? तोहरे दू जन के तो देवरान हुए। अरे सासू अम्मा, अब तू हार दे दियो, और हम एक ठो पातर एक सीकड़ रखे हन, वह दे दिया, और हमरे तो हइये ना ऐसे इधर कोनो जेवर गहना, तो का दे दी? और झिनकू बप्पा उतना कमातो नाई है कि कोनो गरु चीज बनवा दे दी, तो वह अपन सिकड़िया दे देबे, और का। अरे सासू अम्मा, हमहू जनते हो, कलुआ बप्पा कमात तो है, लेकिन घरे में दियत है, हमें कहूँ दियत है? तो हम ना होई तो पैसे कौड़ी दे देबे, है कि ना छोटका, का लेबो? अरे दीदी, तोहरे लोग के जौन मन कही जौन दे दिहो, कोनो हुआ हमें ऊ नाय है कि यहाँ दियो ना ऊ दियो। छोटका, तू अतना मनई खाना पानी बनायु है और थक गयु है, अब तू जाओ खाए पी के आराम करो, हमहू और जिज्जी जाए के माज धोए लेबे। अब तू माजे धोए में ना बाझो। हाँ छोटका, जाओ, जाओ तू अब खाए पी के आराम करो, और जे नाई खाए पिया है जेका खवाए पियाए देबे हम और माज धोए लेबे। जा बहिन, तू थकी मानी हो, अबही तोहार नवा नवा बियाह भा है, आ तोहार पहली रसोई रहा, तू अकेले कुल बनाई है अतना मनई खाना, आ तोरे हुआँ चार मनई हैं, हियाँ सैगर मनई बनावे परा, वैसे थकी होबो, रहा जो तू ना कुछ करो, अब जाओ तू ले जाओ, खाए पी के आराम करो। ठीक है जीजी, जाइत है। हे भगवान, ऐसे हमरे पतोहन में बनाए रहो कि कोही से भी कभो बिगाड़ ना हुए, तीनों पतोहन में ऐसे खूब बैठे। हाँ, आज तो हम खाना बनावत बनावत थक गएन। अतना बड़ा परिवार बा हमार, ऐसे जो कहूँ रोज हमें बनावे पड़ेगा ना, तब तो हमार हालत खराब हो जाई, हालत। कपड़ा लत्ता बदल लिहन है, अब चली आराम करी। ऐसा लागत है हमें कि जाई लेट जाई और हमें कोई बुलावे नहीं। हाँ, हम 7-8 बजे तक के सोवा करी आराम से ती। हाँ, अब यह दुनिया के मुहाएगा मार के हमें। हेलो, हेलो ललकी। दीदी नमस्ते। खुश रहा, खुश रहा। अरे जब से अपने घरा गई तब से भुलाई गई हमें। एको बारी फोनो करके हाल चाल नाई लिहू कि लाओ दीदी के एको बारी फोन करके हाल चाल ले ली। अब हम संझनवे 4 बजे से फोन लगाई थे। अरे नाई करियो है, कम से कम हम करे ना तो ओका उठावे के चाही फोनवा। हे दीदी, जानत नाहीं हू, आज हमार पहिला रसोई रहा, तो हम खाना बनावत रहन, आ मोबाइल आई हुई अपने घर में रखे रहन, तो यही सेती हम फोनवा जानिन नाहीं पाएन कब बाजा, नाहीं तो फोनवा काहे ना उठौतेन, यही से हम फोनवा नाहीं उठाए पाएन दीदी। अब बइहे आयन है कई भाई कई कुल है, जानते दीदी, बहुत बड़ा परिवार है हमार, तो बहुत टाइम लाग बनावत खवावत सबका। अच्छा, अच्छा, तो यह मीठा खवाई, यानी कि पहिला रसोई रहा है। तो कुछ पायु? दिहिन तहार बुढ़िया बुढ़वा कुछ कि नाय? हाँ दीदी, पायन काहे नाय है। हमार बुढ़ऊ हमार तो झुमकी दिहिन ही, 2-3 तल्ला के है, तल्ले तल्ला बना है, बहुत सुंदर है। और बूढ़ा हमार सिकड़ी कहत ही दिए, तो जेठानी हमार कहिन कि तू सिकड़ी ना देउ, तू हार वार दे देउ, हमहीं सिकड़ी दे देबे। आ मझिलको जेठानी देखो काती पैसा दिए। हे दीदी, तोहार बढ़िया बाय, छोटकन परिवार है, चार रोटी यह जन बना लो, चार रोटी वह जन बना लो, काम खतम। हमरे तो घारी भर परिवार है, बनौते बनावत हम तो थक जाइत है। आज हम पहिले दिना थक गए, ऐसे हमें कहूँ रोजे बनावे पड़ी तो हमार का होई? हम तो कई ना पइबे। अरे हाँ, हाँ, हमार तो आराम ही आराम है। जब अलगे बिलगे हन परिवारन से ती, तो आराम काहे ना रही? अपन दुई मनई हन, दुई ठो लड़के हैं, चार मनई खाना पानी बनाए, खाए पी के बगल हो जाइत है। परिवार में रहतन तो हमहू तो बनावे पड़त है मनई खाना। यही से तो हम अलगे होइ गएन। अगर तुहू कहीं आराम चाही तो तुहू अपन अलगे बिलगे होइ जाओ। अरे दीदी, अबहिन चारो दिन आए नाय भवा हम्मे, तो अबहिन सेती हम कैसे अलगौझी कराई लेई? अरे अबहिन ना होइ पइबू ना, तो फिर 2-4 साल बाद नाय होइ पइबू तू अलगे बिलगे। समझू, जवन करे के होई, जवन यही लागे कई के अलगे बिलगे, और होइ जावन ते। अलगे बिलगे होइ जाओ, निपटारा कराई लियो। और वैसे भी कवन तोहार मर्द नाई कमात है, निठल्ला है जवन कमाई खवाई न पाई, इतना रुपया कमात है। हमहन तुम्हें कौन टेंशन रुपया पैसा के? नाई तो सबका लइके चले परी, परिवारन भर का लइके। और तोहार मर्द कमात है ये है, दो रोटी यह जन बनाए, दो रोटी वह जन बनाए, आराम से बैठी रहो। का करही के रही? हमरे घतन तुहू आराम के जिंदगी जियो, जैसे हम आराम के जिंदगी जीत है। सही कहत हिस रे दीदी, लेकिन बताओ ऐसन हम काव करी जवन हम अपने देवरान जेठान से अलगौझी होइ जाई? काहे हम सोचित है ना जीजी कि आज इतना मनई खाना पानी हम बनाएन थक गएन, आ वैसे तो हमें रोजे बनावे पड़ी, तब कैसे हम करबै? रोजे हम बहुत थक जावा करबै। हमें तो अलगे होही परी, हम अतना मनई खाना पानी ना बनाए खवाए पइबे, अतना काम हम ना कर पइबे। कौनो आइडिया बताओ दीदी हमें। अच्छा तो हमें ई बताओ, जब तू खाना बनाए दिहू रहा खाए कहीं, तो तोहार बूढ़ी बूढ़ा तोहार तारीफ किहिन रहा कि नाय? अरे दीदी, हमरे खाना तो बहुत तारीफ हमार बूढ़ी बूढ़ा करिन रहा, तारीफ मने काहे नाई करिहें? और जब तारीफिया करत रहे बूढ़ी बूढ़ा तोहार, तोरे खाना के, तो तोहार जेठनिया कहाँ रही? वहीं रही दीदी लगे। हाँ, एक काम करो ना ललका, सौकेरे उठ के और खाना बनाए लिहो। मने बढ़िया ढंग के खाना ना बनायो, लबड़ सबड़ वैसे बनाए लिहो। सब्जी में यहाँ पानी ज्यादा कर दिहो, नमक चटक कर दिहो, और वैसे नी बेकार मने बनाए ढारो, ढंग के ना बनायो। और फिर बूढ़ी बूढ़ा का आगे ले जाओ, खाना परस के दिहो। और जब बूढ़ी बूढ़ा बिचकइहें कि ये तो मरचा भरा है कौनो मइहा, कौनो में नमक वही चटक है, पनिहा है, नाई नीक बना है खाना, तो कह दो, "ए, ई तो हम तो नीक बनाई धरन नहा, तब ई कैसे भई का दादा?" जो कि इतना नीक से हम बनाए ना, ना कोनो मरचा चटक रहा, ना कोनो नमक चटक रहा, और ना पनिहा रहा। ई मानो चाहे ना मानो, ई जेठानी लोगन के काम हुए। ऐसे लगाए बझाए दिहो, आय। कह दे, "सासू अम्मा, काल हमरे खाना के तारीफ करियो, और जेठानी लोग का बर्दाश्त नाई भवा, यही से ती आज हमार खाना बिगाड़ दिहिन ही जेठानी लोग।" हाँ दीदी, सही कहत हिस, ऐसे करब। ए दीदी, हम का कही थे ना कि फोनवा रख दी और सोई जाई, जल्दी से सोई जाब, तब भाई तो सुबह यहाँ जल्दी उठ के खाना बनाए पइबे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जा सो। बढ़िया जुगाड़ बताई थी हमार दीदी, अब हम ऐसे ही करब। दादा रे दादा, अतना मनई खाना पानी बनाए के हम ना खवाए पियाए पाइब, एकमा हम ना रह पाइब, हम तो अलगौची होबे। लाओ, अब खाना बनाए भेन। अब एमहन नमक डाल दी ऊपर से और बुकनी ऊपर से डाल दी। अरे पतोहिया, अतना सौकेरे उठ के तू खाना पानी अकेले बनावे लागी, उतना मनई बनावे रहत है? का कर अकेले बनावे लागी? अब तोहार जेठानी लोग उठतिन तब बनौतिन। लोग का बहिरे काम रहत है, घर के काम रहत है, कुल दुनिया भर काम रहत है। हे भगवान, कतना समझदार हमार पतोह ही, अपने मने से बनाए ढारिस खाना पानी। अच्छा चलो दुलहिन, बनाए ढारी तो बढ़िया है। भला अपने जेठानी लोगन के बारे में इतना तो सोचत हियो, बहुत बढ़िया है, ऐसे मिलजुल के रहो। अरे दादा, कहा तो बुकनिया नाई मेरे, नहीं तो अब्बे कहतिन कि ई बनाए भई खनवा तो ऊपर से का मेरवत, पकड़ जातन दादा, का तो बार बार बच गए। अरे छोटका, ई तू खाना पानी बनावे लागियो, अब्बे हमरे से बनवते नहीं। हाँ, तब और का छोटका, का करे बनावे लागियो? अब्बे हम बनवते तब बनवती हूँ। अरे दीदी, हम कहेन लाव बनाई दिए, नहीं, तोहरे लोग तो रोजे बनावत हो। अच्छा चलो ठीक है, बनाए ढारे तो ठीक है दुलहिन। आओ, तोहार बुढ़ऊ गए हैं नहाए, नहाए के आवत हैं, दे दो खाना वाना खाई लिए। ला दुलहिनिया, खनवा खाई ली।